बतावा ला, रात के 9 बज गवा, लेकिन इनकर नादी गड़ुक सरकारी नौकरी इतना इम्पोर्टेंट होइ गवा ना कि अब्बे तक ड्यूटी छोड़ के आए नाही, पता ना कहिया आई। लागत है ना 12 बजाए देही नदी गाड़ू। एक तो वैसे भूजा है, निकोला नाही बाटेन, ऐसे ही रात कई देथिन। पता ना कब आए नदी गाड़ू, कुछ समझ में नाही आवता। बहुत हमरे खिसियाई बढ़ता, का बताई। अगोरत ही, अगर आज टाइम पे ना आए ना, तो इनके टकला धई फोरब हम। अबे हम जनते ना, आज करवा चौथ भले भूखी है इनका बारे हम। मम्मी के फोन। Hello mummy. Hello बिटिया। हाँ मम्मी, नमस्ते। नमस्ते बिटिया, करवा चौथ भूखी हऊ? हाँ मम्मी, करवा चौथ तो हई भूखी, लेकिन अबे जानतिया, एक का जनी कहाँ रहि गए, इनकर सरकारी नौकरी आजे उतना इम्पोर्टेंट है, ई ना जानते करवा चौथ है, इन्हें टाइम से आवे चाही घरे, अबे तक आए नाही। जाए दे बिटिया, जानत हऊ बड़ बड़वार हन, पैसा कौड़ी वाले हन, तबे तोहे रानी बनाई के रखे हन। हाँ, हम रानी बनी है कि महारानी बनी है, का जनबू। अरे लेकिन आज के दिन तुमका सही टाइम से आवे चाही, जानत ही उनकर मेहरारू पूरा दिन से भूखी बाटे, एक घूंट पानी तक मुँह में नाई गए, जब तक न पियही तब तक बरत टूटे ना हमार। अरे बिटिया, इतना नगद के दुल्हा तुम्हें देवा दे है, कितनी सुखी है वो देखा। हाँ, हाँ, बहुत नगद दुल्हा देवाई दे हो कि जो ना अनियारे में खड़ा कर दे, तो ढूंढे पड़ते बत्ती लेके कहाँ गएन। समझू, बहुत नगद ना बा, हमार किस्मत एकदम फूट गई। ऐसा सरकारी नौकरी है तो ऐसी का मतलब बाटे कि हम कैसो भी राह बियाह कई ले, तुहार सके लालच मोह माया ना हमार जिंदगी पूरा नाश कइके रहे, जान ला। नहीं तो बिटिया गोराई ले चटबू। आए गोर रहे, कम से कम तो सामने कही तो सकी थी कि हमार दुल्हा है, इनका नदी गड़ुक हम कहाँ लइ जाब, हमका हमेशा पीछे छिपावत इनका फिरी थी, हम कही थी नौकर है हमरे घरे के। चुप रह, अच्छा जाए, आज करवा चौथ है, आज के बोला, जौन है बोलाए दे, अच्छे से पूज ऊज ले, ओकरे बाद संझा के हमें फोन करू, ठीक? फोन करे रहे, पता नहीं कहाँ है, इनसे तो मान ला कोनो लड़की तो ना पटे, कौन लड़की पटे, भले इतना पैसा वाला है, तू सब हमार जिंदगी एकदम से बांध दू, जैसे गोरू भैंसी के बांधा जाते। चला रखा फोन, बहुत निक नाई हऊ। पता नहीं कहाँ रह गए, फोन रुका लगावत ही ना इनके लगे हम। हेलो, आज देखो तो उसे हम प्यार से बतिया, अब कहाँ बाट्या? हाँ जल्दी आवा, थाली लेके इंतजार करते ही। ठीक बा। जिंदगी एकदम से खराब बाटे, पता नहीं कहिया यहीं, कब तक हम ऐसे भूखे पियासे मरे के पड़े। डार्लिंग, मैं आ गया। तो आइए तो का करें कलुटाऊ, तू इतना लेट आवत हा? जानत आज करवा चौथ ही आटे, तोहें लेट ना आवे के चाही पति देव। आज तुहार हम पूजा करब, तोहें पूजब, तोहें पानी पियब, हम तोहें बिना पूरा दिन भूखी रही, जरत ही, सुलगत ही कि ताकि तू और नगद होई जा। मैं काम करा था, अब चलो। चला, तोहें पूजी छते पे, आ। सैया। का हो? तू इहे कुल देख के हर साल ना हमार उमरिया बढ़ाए जात हऊ, देखत हऊ। पहले चश्मा निकाला, नजर से नजर ना मिले था। दिन पे दिन देखत हऊ टनटनान जात है यार तेरे की। बुढ़ाई गए त का भवा, जवनिया जवान है ब्या। इहे कुल तू करत हऊ तब। चला नहीं देखा जिनका सबके उम्र समय बाटे। ई ना कि जो पतोह के उम्र समय बा, चला नहीं मुँह देखे के, अपने दुल्हा के तो अपने देखत या बुढ़ऊ के जनी का चलनी मुँह। का भा पतोहिया? का भा, का भा? उनका नदी गल का सिखाए बाटू तू? अब का खाए पैदा करे हो तन्ना करिए जाठ बाटे ने। कोयलो से खराब बाटे, कोयला से अच्छा नगद बा। हे पतोहू, जब ना हमार लड़िका पेटे में रहा, त हम और तहार बुढ़ऊ ना हनीमून पे अफ्रीका गए रहे, केनिया। अरे दादा, तबे तो इतना करिया होइंगे, लेकिन अब दूसर पैदा करू ना, तब जिन जाओ कहूँ मामी अफ्रीका कहाँ कहाँ जाते। तो हमार बेटवा इतना नगद सरकारी नौकरी करता, ई जौन चमकी बाजार बा, हमरे बेटवा के बदौलत बा, जौन कुल हीरा पहिन के टहरता हूँ। सरकारी नौकरी का करे, अम्मा चाटब का, अब यहीं उन्हें कहूँ खड़ा करवाए दे, जो रूम खड़ा करवाए, सारी खेरे पड़त कहाँ गए नो। अबे पूजू ना आई। अबे कहाँ पूजे, उनका ड्यूटी जो इतनी बड़ी आई, देखा नथियो मार गई, ये नथियो ना चाहती है कि तोरे बेटवा करियंडो पूजी हम। नहीं, नहीं, पतोहू ऐसे जिन कहा हमरे बेटवा का, आज के दिन हमरे बेटवा कुछ जिन कहा जानू। अगर तू भूखी रहबू तो उनकर उमर बाढ़े। जा पूज ले। तो ना सोचे चाहे ना कि आज करवा चौथ है, आज दिन भर हम भूखी प्यासी हो, उन्हें टाइम से आवे के चाही। का चढ़चढ़ात है? अच्छा जा पूज ले। हाँ, जात ही पूज ले, लेकिन यही बार बार कहा कि दूसर पैदा करू तब जिन ऐसा करिए कलूटा। अब का बुढ़ाई जाए पैदा करबई, और देखे अजोरिये निकली पूज ले, भात तो पाई जाए बदरी में। फिलहाल आवा हम तू। करे कैसे ते ताना इतना मरवावत है, का कहे जाए को आई? आवा हम तू चली। कहाँ चली? अरे बेटवा पतोह छते पे, हम तू कमरा में, और कहाँ? एक हमें बात बता दे तू, ई जौन रोली जौनपुरिया के वीडियो आवत है, कैसे देख जा, सब बड़ा कॉमेडी उमेडी देखत है। हमका छोड़ के ओका देखबा? अच्छा चल, हम तो सोचे देख ले। बंद कमरे में प्यार। अरे चल, अरे रुक जा, देख। चल, चल। एह दाएं बढ़िया व्यवस्था से जात ही, ताकि करियऊ कहूँ भी छुप रहा है ना, उन्हें हम टार्च से हेर लेई। अउबा! कहाँ रहि गएन नदिगाड़ू, अबे तक अउबे ना किहेन। अगली बार गायब होइ गए रहेन, लागत है इहू बार गायब होइ गएन। अरे कहूँ ऐसा ना हो कि आवत होए, हमें देखावे न करें। नाहीं, अबे तो आवत ना है, पता नहीं कहाँ रहि गए हैं। अरे दादा हो, हम तो सोचे कउनो करिया करिया साँड़ खड़ा बाटे। का नदिगाड़ू में टिरवाए दे, झिरे धकर धकर करे लाग। आवा पति देव, आई जा, आई जा, आई जा, आई जा। अरे, मैं तो यही हूँ। मैं तो यही हूँ। कहाँ यही हूँ? देखात हा का हम्मई? एकदम करिया साँड़ जैसन हा, कहाँ से हम देख पाई तोहई? उ भला कहाँ टार्च मारत हो, तहाँ चेहरा देखाई गवा हम्मई। लौकते ना रहन कुछ अनियारे में। पता नहीं कहाँ से तू मेरे करम में लिखा रहा हा। चला खैर छोड़ा, आज तो उ करवा चौथ है, तोहे आज हम कुछ बोल नहीं सकित, काहे कि या तो हम तोहर पूजा करब, आरती कीजिए करियुआ पति की। तुम इतना कचकच क्यों करती हो? अरे तो नदिगाड़ू का करी, तू इतना करिया हा, हम चुंडहा हा, देखा बरवा जैसे लागत है कुल चिड़िया चुन डाले होई। समझा? इतना लेट कर गया, हमार पियास के मारे एकदम गटइया सूख सूख जात है। चला तोहार पूजा करी, आज तो हम कुछ भला बुरा ना कहब, काहे कि आज ना पूरे दुनिया में पति के पूजा होत है, तो आज हम तोहरो पूजा करब, है ना पति देव? आज क्या है, तुम मेरा पूजा कर रही हो? अरे कलुटाऊ, आज करवा चौथ है, आज हर मेहरारू अपने पति बिना करवा चौथ भूखी रहथिन और शाम के उनकर पूजा करथिन। तबे तो हम तोहे बिन भूखी है, शाम के तोहार पूजा करत ही, ताकि तू खूब नीक होइ जा, समझे ना? ये क्या है? कलुटाऊ हो, ये क्या है? हम बतावत ही तोहे क्या है। काहे कि तू इतना करिया है ना, सब मनसेधू अपने मेहरारू कुछ न कुछ गिफ्ट देथिन, आज तोहे हम गिफ्ट देत ही। ई पाउडरवा लगाई लेबा ना तो उज्जर होइ जाबा। इसे हम गोर गोर ही ना, उससे हमरी तैया गोर गोर दिखबा। ई कलुटवा करियो बानर ना दिखाबा, समझ्या? ऐसे करियो बानर देखे जब पूँछ उठा के भागत हिन, वैसे तू बाट्या। कुछ समय बाद। अरे हे कलुआ, हम तोरे हाथे पानी पियब? अगर ई पानी पी लेब ना हम, तो हमहू पूरा करिया होइ जाब, और केहू के सामने मुँह देखावे लायक ना रहब। चला हटा, तोहर पूजा कइले इतनी बड़ी बात नाहीं बा का? खुश रहो। हाँ, ठीक है, हम खुश हई पतिदेव, जाब, तोहर काम खतम। हाँ, हाँ, जा, जा, जा। हे करवा माई, अब हम तोहार करवा चौथ तबई रहब, जब ई कलुटुआ के एकदम गोर कई देबू तऊ। अगर एके गोर न करबू ना, तो हम करवा चौथ रहब एकदम भूल जाबई। अब कहाँ रह गइन कलुटुआ, एकऊ जने, नहीं तनी फोन करी, आवे नहु तो आरती उरती उतार ले जल्दी से। हेलो, कहाँ बाटे हो पतिदेव दूसरा वाला? अच्छा, आज ये छते पे तोहार आज हम पूजा करब। हाँ, आवा, आवा। का हो? कहाँ गया कलुआ सार? अरे वो गयन जो ना उन्हें पूछ अरे देखा नहीं, लुका होए तो मरबऊ करे सरवा। जल्दी करा, हमरो मेहरारू वेट करता, बहाना मार के आई है। तो पहले मेहरारू से पुजवा ली होता, तब हमरा लगे आई होता। अरे कर तू जल्दी, हम बहाना मार के आई, कैसे, मेहरारू, कैसे? मेहरारू बड़ा करता, हाँ। पनियो कुल खतम हो गए, थोड़े पानी बचा बा, अरे काहे पानी ना पिए, जल्दी करा है। आरती की जय कलुटवा की। अच्छा, तोहार मनसेधू बहुत गोर बा हमसे। ला, आज पूज देता है कि वो पूजा ना जात होबा। अच्छा। आइए, हाँ। अरे बाप रे, आज का हो इतना जौन हमें पूजत हो, चलनी में देखत हई, रोज तो झाड़ू तो ऐसे देखी, आज चलनी में देखत हई। अरे हाँ, बाप रे। तोहार अरे, बैठ। एकदम। पहले पानी पिया दी ना। पानी ना पिए, जल्दी दे। ना पीबा? जाई, हाँ, घाई में है। घाई में है? जल्दी दे। घाई का? ला, ठूस ला। आ कुछ देबा गिफ्ट उफ्ट हमें? गिफ्ट ना बा। अब हम मिलू ना। कहाँ वहाँ मिलू? जानत है ना, आज करवा चौथ है, मेहरारू और मनसेधू अरे बाप रे, रोज गोड़ मिजवही, आज हमें पूजत हइन, गोड़ धरत हइन। नदिगाड़ू समझा करा, आज करवा चौथ है, हर मेहरारू अपने मनसेधू पूजा करत हिन। आज मऊ तोहर पूजा कर लेत ही, रोज मानत ही तोहे झाड़ू से मारी थी, तोसे चप्पल जूता सब धोवाई थी, बिस्तरो लगवाई थी, लेकिन आज तो तोहे पूज ले कम से कम। अरे बस करा। साल भर के पूजा आज निकाल ले। अरे देखा कलुआ तोहार आवई ना, अनियारे में देखावो न करे। अरे तो का करी, ऐसे मनसेधुए मिला है, अनियारे में देखाए कि ना देखाए, तू बहुत नगद नाई तब तो है। खुश रहू, सरकारी दुल्हा मिला था। वैसे कैसे नहीं, वैसे चुम्मा दा। इतना मेकअप करे है। अरे नदिगाड़ू, ई का कह दिया तू? मार पूरा मेकअप नाश कह दिया। छी, इतना मेकअप करे बा। बक। अरे तोहार चुम्मा आग लागे, जा हटा भाग यहाँ से। खराब कर देन कुल।